बतावा ले, इतना गर्मी बाटे, अब इहे का करी? अब धान पिसान लग जात बाटे। एके अगुआ कहे रहेन कि अरे बिटिया के हमरे बियाहे बदे, अब देखा, अगर जब फोन वोन करते तो ठीके रहा, बतियाई, अपन देखी ताकि तब जाई, नहीं वही सब है उतन जब देखते ना, कैसे हम काव कही? अब कवन बात समझ हेलो। हाँ बहिनी। नमस्कार। हाँ, खुशी रहा बिटिया, और बतावा। और ठीक है, हम सब आवत ही तोरे लड़किया के देखे। अच्छा बहिनी, अच्छा, जौन बताए रहत, फोन गए रहन हमरे मालिक। हाँ। अच्छा बहिनी, अच्छा, चला ठीक बाटे, आ जाई। हाँ, ने आ गली। कहाँ? अरे तोरे गउँवा में। अच्छा बहिनी, अच्छा, आवत जा, आवत जा। ठीक है, रखा। हाँ, ठीक बाटे। दूसरे आउ गएन और अब कुल इंतजाम करे के बा, पानी सानी देवे के परे, बतावा ला। चला, बड़ा बढ़िया बाटे, रिश्ता हमरे बिटिया के पक्का होइ जाए, बहुत ठीक बात बाटे, अच्छी बात बाटे है। चला ठीक, चली दुल्हनिया सबके बताई दी कि पता नहीं का जानी कहाँ गई हैं, देखातउ नहीं हैं। अब कहाँ जाई हम ओका हेरे, हमरे कुछ समझ में नहीं आवत बाटे है। अच्छा ठीक बाटे, देखी बोलाई घोराई का है कतौ से। ए बड़की दुल्हनिया। का अम्मा? अरे आओ बहिनी, रच के हियाँ आओ। का भयल? बैठा बहिनी। अब बैठावा, कमवा बोला, हम बर्तन माजे जात कहत रहे, जौन बिट्टी के देखा रहा लड़कवा। अच्छा, अच्छा, जौन बाऊ गला ना, जौन हाँ। नदिया ऊपरवा के तब, का? तब, तब। हाँ। त उसमें आवत है ना, देखई। बिना बतैले आवत है? अब का करी? अब का फोन किहिन है, उसमें मतलब उनका बिटिया उटिया रही कि के रहा, बूढ़ा रही, हम नाय समझ पाए। बुढ़िया रहलो, नहीं, हाँ, बुढ़िया रहली, हाँ। पतला आवाज रहला ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ, बुढ़िया रहलो। तब फोन किहिन है कि हम सभे आवत ही। हाँ। तब? तब का आवा ना? कौन ची मारा है भाई? कौन मार पक्का वाला, कोनो खाना पीना थोड़ी व्यवस्था होई? हाँ, ये ठीक है। पहले देखा, हमने के ये घरे तो रिवाज है ना, पहले लड़की देख ले, लड़की तय तवा हो जाला, तब पानी दाना करवा जाला। ठीक है? हाँ, ठीक बाटे। चली छे, तब हम बिस्कुट उस्कुट मंगाई कि मीठा उठा मंगाई? जाओ ना, कुछ लइया तो नहीं, नहीं तो अब पहले पनिया मत कह दे, पहले लड़की देख लेंगे, तय तवा हो जाई, तो पानी फालतू खर्चा ना करे के, ठीक है? चल, चल। बहुत देखा बदे ही ना, एको पसंद ना कई दियो ता लड़की, तो लड़की के का करी, जब मन के नाय रहत, तब कैसे पसंद हाँ, तो चला, जैसे तू चमकत हो, वैसे सब ना चमकत मिली, ठीक। आवा दा। हमार दुल्हनिया गजब, हमार पतोहिया बाटे, हम का कही भगवान। चला, कहा जा जवन कहा कहीं ना, बिटिया हमार बाटे, कहीं तो पार हो जाता ही, बहुत अच्छी बात रही, का करी। बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। आवा, बैठा, बैठा। हमें चिन्हत न होबो। नाहीं, चिन्हत त नाहीं है। उ जवन बतिये न, हाँ। हमार मेहरारू बात के। बैठा। हाँ, बैठा, बैठा। जानू, हाँ? उ जौन बाटे बतिये कहत न, हाँ। उ इतना मेहररुआ कहत है, ओकरे बाद तब नाहीं लगा फोनवा, तब पतोहिए फोनवा कहत। अच्छा, अच्छा, हम नाहीं समझ हाँ, पाए। ई हमार पतोह हुए हैं। अच्छा, ये तोहार पतोह है। हाँ, और आप? हम वही, अरे, लड़किया के मम्मी है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। लड़किया के मम्मी हो? हाँ, हाँ। अच्छा, के लड़किया हैं कुल? हमरे दुइ बेटवा हैं, तीन ठे बिटिया हैं। ऐसा लगत है कि बड़की बिटिया के नाहीं लगत है ना? नाही समधी साहब, अब होए वाला मतलब समधी हमार। अच्छा, अच्छा, समधी, हाँ, हाँ, समधी। मतलब नाही, हम लड़किया के महतारी है। अच्छा, लड़किया के महतारी है वो। हाँ। जब इतनी सुंदर ये बात है तो लड़किया कितनी सुंदर। सुंदर लड़की हाँ? है, बहुत सुंदर है। लेकिन समधिन बड़ी टनाटन न हो। अरे का समधी साहब, ये तू मजाक करत जहाँ जा। ई नाय पतोहिया ते समझत ना ये। ते ए दुल्हनिया। हाँ अम्मा। आई आओ बहिनी। आ गइलन का? हाँ, आई गए सब। बिट्टी के लिया के आई? नहीं, उसके वैसे ही आवा, तब लिया के आऊ अब। हाँ, आवा। अच्छा, अपने पतोह के बुलावा तब। हाँ। नमस्ते अंकल जी। अरे नमस्ते, नमस्ते बहिनी। अंकल जी। आप बैठ ले। नहीं, नहीं, हम बैठा नहीं। न बैठबू? नहीं, बोल। ऐसा ना है। हम कोई आपत्ति, कोई दिक्कत, कोई परेशानी? ना, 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 कौनो आपत्ति ना भई, और कौनो दिक्कत ना भई भाई, आप सब सभ्य बाटे हैं। पानी दाना दिए? नहीं, नहीं। नहीं, पियास ना लगल। पियास उआस नहीं। चाहे दुल्हन चूड़ई बाटे ना, चाहे अच्छा, ये आपके पतोह हैं? हाँ, ये हमार पतोह हैं। और ये हमार पतोह हैं। अरे चला पतोह है? हाँ। ये पतोह है, मतलब तो आज जेठान लागी थी। ये तो आज बुढ़ा है ना? अब कैसे कही अपने, ऐसा ना है ना? बताएन है, बुढ़ऊ बताएन है। हमसे कहता हमार पतोह है। हाँ, ये हमहू से बताएन है। इनका मेहरारू है। मेहरारू है, थोड़ा हमार हाँ। सदिया। आई हो। अब लजा मत ना, कैसे रहा? ए समधिन, मजाक कर, सदिया हमार थोड़ा चढ़ के भई है। अच्छा, चढ़। हाँ, दूसर लिया ही ना। इनकर उमरिया कम। हाँ, जानू। अच्छा, ये दूसरी है। हाँ, दूसरी है। तो लड़कवा पहिलिया का है ना? हाँ। अच्छा, चला ठीक है, वो तो अब इनके लड़के बच्चे ना आए। चला ठीक है, ना नहीं, हम ये तनी नहीं है रे। हाँ। शर्मे नहीं करत है कि लड़का बच्चा है कि नहीं, तो जौन काम से आला, तौन काम बता। हाँ, तो लड़की बुलाए के दिखाई दे। ठीक है, बस लड़की लेके आवत है। लड़की बुलाए के दिखाई दे, तब आगे काम कहो। अच्छा, समधी साहब, आपको पसंद खूब रहा। बहन जी बताई ना कि लव मैरिज है। लव वाले हम कैसे कह दे, हमार मेहरारू के का करे खोझा कराई। हाँ, बाद पोल खुले। तबे बहन जी बताई ना, हम सबे लव मैरिज। बहुत मानत ही ना, मैं बड़ा सेवा टहल करते। ये हईन हमार बिटिया, देख ले। बैठ बिट्टी। बैठ बहनी। बैठ, बिटिया बैठ जा। बैठ जा। तो ऐसे काम बात है। ऐसे काम छोटका बहन दीदी रच के भरिया तनी। लड़की त हमें जमत है। लड़किया जमत है, देखा ओखा देबा कुल। अरे बरधा बनाए हूँ, नीचे से ऊपर तक देखत हूँ। ये कुल देख जा। लड़किया हमार लंगड़ लूज ना है, ओके डोला के, बोला के, घुमा के, टहरा के देख ला। अरे लड़किया लंगड़ लूज ना कहे बहनी। जैसा नहीं से देखत हो, तू देखला ना बाबू। हे बिट्टी। ना देखले तब देखे आए। कहो बिट्टी, पढ़े त ना जा तू? नहीं, ना जाइला, कभी कभी जाइला। हाँ, पढ़े त ना यहू? अरे पढ़ले हई। हाँ, बलका पढ़थिन। हाँ, पढ़त हई, तो करत हई, फैशन डिजाइनर करत हई। अच्छा। देखा अंकल जी, हमार लड़की एमए कैले ह। अच्छा, एमए उमए के हैं? एमए उमए ना कले, एमए कैले ह। गैया भैंस ना कि एम्मा अम्मा कुंवर पानी, कुंवर पानी कैले ह। एमए, एमए के हैं? वो ऐसे एम्मा अम्मा होला हो? अरे एम्मा उम्मा ना, अरे बहन जी, एमए। अच्छी पढ़ाई पढ़ा। मतलब ग्रेजुएशन के हैं, देखा? एमए मतलब। अच्छा, तो हम ना पढ़ले हैं। लड़की तो हमें जमत है। भाभी। पढ़ले ना, कैसे लव मैरिज के ले लू? ए भाभी। लड़किया सही है। हमके लगत ई सब मेंटल हैं दोनों जने। हमहू के लगत। हाँ? मेंटल मतलब बहुत सुंदर, मेंटल स्मार्ट। मतलब जैसे बहुत निक लगत है हमसे। अच्छा, इतना निक लगत है, मतलब समाज ना। हाँ, हमहू तो निक तू लगत है। अच्छा, साफ साफ पहले ई बतावा, लड़की देखाल है ना? हाँ। हम जैसे जना था कि आल आपन तारीफ करत तू सब। तारीफ ना पगला, जो मने कहीं वही कहते ही कहीं। ठीक है, सुंदर है, स्मार्ट है, एकदम बहुत स्मार्ट है, तहार सपना लव मैरिज कैले है। हाँ। लेकिन ई हुआ, ई बताओ भाई, हमार लड़की पसंद है कि नहीं? हाँ, लड़की पसंद लड़कियाँ है। पसंद है। हाँ? हमको पसंद है। और लड़का के बतावा, लड़का का करे? लड़किया? हाँ। लड़किया जौन बाटे पढ़त बा और इन्हें देखत हूँ ना। का तक पढ़ ले लड़का? चरखिया तक। कैसे पढ़े बे? कैसे पढ़े बे? अब तो हाल काल चार छाक पकड़ ले, अब चार छाक मतलब। हाँ, बीएड करत लड़किया। बीएड करत है? लड़किया बीएड करत। दिन स्कूल जाला? हाँ? कै दिन स्कूल महीना जाला? लग देंगे। महीना में दिया। हाँ, कै दिन फेल भला? अरे फेल, फेल, फेल तो हम सब गिन नहीं सकित के जा। अच्छा, ठीक है। तब गोर है कि करिया? अरे, इन्हें देखत हूँ। हाँ। ये बल्कि लड़कवा से बल्कि ढेर निक लागत है। आय? लड़कवा से निक लागत है, इतने समझ ले। ऐसे, हाँ? मतलब डेढ़ सटरिया? हाँ? नहीं, उ लड़की देखे लगी, हे, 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 छठी के दिया देखे मतलब बढ़िया। ऐसा ना भैया। हे, ये ताकत छठी के दिया देखे। बिट्टी, छठी के दिया देख ले, करिया लड़का। हे, ये ताकत। हे बिटिया, हे। ए, तू सब लड़की देखे ना आला, तू सब आला ड्रामा कर। ठीक है, हम ना था लड़का पसंद। ए, पगला ड्रामा है। हे बिटिया, हला, यहीं बाटे, कपड़ा बाटे, मीठा बाटे। कपड़ा धार मीठा, तू तो मुबारक हो। हाँ? लेके जा। हाँ, लेके जाए अपन, हमें ना चाहे। हम ना सोना से बिटिया। अरे बहनी, कान दे तू। नहीं, नहीं। नहीं बहनी, नहीं। हमके ना करे को। 100 ठे मरल अगर शरीफ त एक काना पैदा होला, काना बहुत ऐबी होला। काना नाय, खाली हे छे, खाली लखत है। अरे नाय समधी साहब, हमरे बस के नाय बेटा, के पर रहा थोर को बिट्टी, चले। जो लोग कहते कनवर सार बड़ा रगड़ी मारे, आप छुटे का, हम ना बियाह करे, बता देती। नाही रानी मोरी, हम करबे। लेकिन हमें करे, और लेकिन कौनो ना लड़का पसंद, काना कोड़ा कंचोदा लेके हमरे जिंदगी में। नाय, हम विदा कर देते हैं। ए, लेकिन हमें करे बियाह हुआ। जबरदस्ती करबा, नदी गाड़ू भाई। हाँ? हम दावा कर देब तब। ए, रह गया। दावा कर देब। बूढ़ा अगर ज्यादा तो के लड़कियां पार है ना, तो काना कोदर बहुत खेल सकता है, ऐसा मतलब ना। ए भौजी, एक बात कही? हाँ, बोला। का करे काना कोदर करबू, रजुआ से बियाह कर दा। रजुआ से? अब ये रह गल बिन, उ जात बिरादर अपन शादी बियाह कर। ए, बिरादरी मत जा। हाँ। प्यार तो प्यार, अंधा प्यार होला। प्यार अंधा तो चल भाग जा, लेकिन हम शादी ना करब। भागे का थी माई? ना भाग जो, जो। माई हम ओसे प्यार करेला। चला बिटिया, अगर तोहार मन बा ना, समझा जाए बात। ऐसे कहत का ना कोटा? अरे, कहे दो के बाबू तोर आवत है ना, फोन कहे है ना, ओकरे बाद समझा जाए जैसे। एकदम आयरू गैरू नट्ठू खैरे घरे हमार रिश्ता कर तू, रिलेशन में हम रहब, हमार हस्बैंड काना कोतड़, हम कहीं ले जा फ्रेंड में आइता हा, बैठा, ऐसे लखम। अरे रानी, रानी मोरी, ऐसन बात ना, जाने दुनिया कहाई दी, चाहे जे जवन कहाई, कहाई देवा करते, तो जिन करा, तोर बाबू आवत है, हम सोचब।